कइयो दिन होइ रहा खेते के डाँड़े आए, हम कहे तनी चली धनवा देख लेई, दुर्गा माई के स्थापना करे है ना, तो उहिम थोड़ा भैया हरे हम बिजी रहे, नाते धनवा के डँड़वा नाहीं आए पाए। और अच्छी फुर्सत मिला है तो हम कहे तनी खेतवा देख ली, हमार धनवा कैसन बा है, फूटा उटा बढ़िया कि नाहीं। भैया हरे तोहू सबे देखत हो, हमार धनवा कितना बढ़िया फूट के लटका बा है, बहुत सुंदर धान फूटा बा है। इहो तो देखते रहा कितना नीक लागत है। कब्बे देखे थे जना मनई नाहीं भरत है, इहो तो देखते ही रहा। हे भगवान, कितना सुंदर हमार धान फूटा बा है। अरे मोरे माई रे, हमही अपने धनवा के मार निरिखनावत है, कब्बे सिहात है, हमार धनवा झरी न जाए, हमरे नजर न लग जाए। थू, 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 हमार नजर भाग जाए सब। जीजी, ए जीजी, बड़की जीजी हो, बड़की जीजी गोड़ लागत है हो। खुश रहा दखिनहा बहिनी, खुश रहा, खुश रहा। और बतावा, और घरे का हाल चाल बा है? कैसे आज बड़की जीजी की याद आइ गे तोहें? अरे बड़की जीजी, हम गए रहे तोरे घर में, रिंकिया बताएस कि माई गई बा धान देखे, तो हम कहे चली अच्छा जीजी से खेतवा मिल लेई, बड़े दिन हो गया मिले, तो हम चली आए। बड़ा नगद किहू दखिनहा बहिनी, चली आओ मिले, मिले जुले चाहबे करे बहिनी, ये जिंदगी में का बा है, कुछ नाहीं बा है, माया मोह सिवा और का बा है। और बतावा, लड़किया परानी, सास ससुर हाल चाल ठीक ठाक बा सब ना? अई का बताई जीजी, जियरा जिए तो समझे सबे ठीक बा है, कहा तो दुनिया जाने, न कहा तो केहू न जाने। अरे का भवा हो दखिनहा, का बात बा है, बड़ा उदास हो बोलत हो, कोनो दिक्कत परेशानी बा का? ए नाही हो दीदी, कौन दिक्कत परेशानी, अभी तो रोज के झमेला होइ गया बा किचाइन हमरे घरे, जनबे करत हू बुढ़वा बुढ़िया के। अरे दखिनहा बहिनी, हम जब से उतरी है बियाहे दोंगे ना, तब से देखत है तोरे बुढ़वा बुढ़िया के हाल। डेली किचाइन करत हैं, डेली। हमें तो लगत है बुढ़वा बुढ़ियन के बिना किचाइन के खनवे नहीं पचत का। हाँ? अरे बड़की जीजी, कहा त सब जाने, ना कहा त केहू ना जाने। हमरे जियरा में बहुत आग खौलत रहत है, लेकिन कैसे कही, केहू अपन नाई हुए। कहीं ठीक बा, ना कहबे, ना कहबे, वहाँ जाए के बुढ़वा बुढ़िया से लकड़ी लगाई देती। यही नाते हम जीजी केहू से कुछ कहित नाई। हम राम के मन जान के बस तोहरे लगे आई था हाल चाल करे कि अपने दिलवा क हलवा रची तुम्हें बताए देवत, हमारा बोझवा हल्का हो जाए। बड़ा नीक करत हू दखिनहा, हाल चाल बताओ है, चाहे एक दूसरे के हाल चाल बताए से तनी बोझ हल्का हो जात है। तब हम ऐसा नाई है हो इधर उधर करे वाली, इधर उधर पंचायत करे, फालतू में फिर झगड़ा होए, पूछ पुछौआ है, रड़ो पुतो होए, हमरे में आदत नाई बाटे दखिनहा। तू तो जब से आई होबू तब से देखत होबू ना कि चुलबुल के मम्मी कहाँ केकर लकड़ी लगाइन, पूछताछ कहाँ करवाइन है। हाँ जीजी, तोहे तो सुने ही तू बहुत नगद बाऊ, उहे ललकी बा है, सबके यहाँ घरे, वहाँ घरे सबके लकड़ी लगावत, लूज लगावत है, और जाए के हमरे बुढ़िया से लगाई देत है। हमार बुढ़िया का कहे कि अरे सब ओके बिगाड़त हैं। अरे दखिनहा बहिनी, का केहू दूध पियत गदेला हो का, केहू बहकाई दे आई? बतावा, उन्हन के बुद्धिये नाई बा बुढ़वा बुढ़ियन के, जवन बकत हन बक्के दे, जाए दे, काने तेल डाल ले तो हूँ, एक काने सुने, एक काने निकाल दे। अरे बड़की जिज्जी, कितना मनई सहे, सह सह त कपार फाट जात है। रात दिन उहे किचाइन, उहे किचाइन, उहे किचाइन। बतावा, एक कवर मनई खात है सुकून से, लेकिन हमरे यहाँ किचाइन के मारी भंडार लगा रहत है। बुढ़वा बुढ़िया बैठे बैठे खटिया पे मारे हैं, एकदम अधि कइ देहे हैं। और जानत हू जीजी, अबहीं आवत रहे तो उन्हन कहत हन, "यहाँ जात है, जात घरे घरे बतियाई।" बतावा, हम केकरे घरे जात है? मनई भैया बहिनी के लगे न उठे बैठे, अपने घर में रात दिन उ सड़े का। और कहो दखिनहा, हम सुने हैं कि दखिनहा सुखे के बियाह नाई होए देत हैं, ऐसन कोनो बात बा का? अरे बड़की जिज्जी, दुनिया के एक ही मुँह बा, लेकिन 72 रंग के बात बोलत है। का कब केहू बोल दे, कोनो भरोसा नाई बा है। बतावा, हम काहे के उनका बियाह न होए देवे? हैं? कि हमें कमाई के देत हन धोखा कि हम उनका बियाहवा न होए देवे। ये हमार बुढ़वा बुढ़िया कहत हन कि दखिनैया बियाह नाई होए देता सुखवा के। अरे सुखे से पूछ ले, सुखे काहे नाई बियाह करत हन? कौनो लड़की ही नाई पसंद आवत है, तो हम का करी? अरे रे बाबा, कैसन लड़की लेही? इंद्र के परी लेही का? अपना तो बाहन लमघोड़ा सिरिटियस, और लड़की हेरत हन खूबसूरत। अरे अपने मशरब के हेरे चाहे कि देखत हन हीरोइन लड़की, हीरोइन कहाँ से तब आए? अरे छोड़ तू जिज्जी, जाए दे तू, जे जैसन जहाँ बा वैसे रहे दे। ई बुढ़वा बुढ़िया हमार न मरत हन न माचा छोड़त हन, एकदम जियरा रोक कइ देन। कबो कबो होता कतो भाग पराई जाए, लेकिन फिर सोची तू ठे गदेले हमार कहाँ जाई। गदेलवन के मुँह देख के हम जिज्जी रुक जाइत, नाहीं तो हम यहाँ से छोड़ छाड़ के चली जाइत। अरे दखिनहा बहिनी, ऐसन कभू मत करे हो, गदेलन के छोड़ के कभू कतो मत जाइयो, कुछ गलत काम मत करिए, हैं? जाए दे उन्हन के छोड़ा, गदेलन के मुँह देखे। तब जीजी, एक जने हमरे बायन सुनबे नाहीं करत हन, खाली अपने माई बाप सुनत हन। अतना कुल होई होई आई गवा, तबो असर नाहीं उनके पड़ते कि अब से बुद्धि उनकर खुल जाए। अरे दखिनहा, कुल मनसेधू क उहे हाल बा। हमरे एक चुलबुलवा के पापा हन, ओ नाहीं सुनते कौनो काम करसी। देखू है ना, गर्मी में कितना घामे में हम सब मरि मरि धान लगाए हैं, कब्भो धान के खेते ना आन कि चली देखी धनवा अब कैसन बा, बढ़ा बा, फूटा रेड़ा बा, पानी जरूरत, खाद पानी जरूरत बा कि नाई, कभी नाई। खाली उहे घूमी, उहे राजनीति करही, अही संझा खाली एक थरिया चाप लेही नटैले, चाप के उहे खर्राटा मरही, फिर सबेरो नहाए धोए के एक थरिया खाई लेही, फिर उहे घूमही। बतावा, ऐसे कोनो मनसेधू होते? मेहरारू खट खट लियाई धरे, मनसेधू खाई खाई गाड़ी टहरे। अरे जिज्जी, बतावा राम के मन, हम ललका का कहे है? वो कहत रहन कि तू झगड़ा लगाऊ है। हम कौन झगड़ा लगाए है, बतावा जिज्जी? उ नान के गदेली बाहिन, हम जो उनके झगड़ा लगाई देबे? आई जाए दे तू दखिनहा, उ देश के माई हन, उ कतनो बीच गंगा में खड़ी न है ना, उनके बात पे कबो यकीन जिन करो। उहे बतिया बोले, उहे पट से पलट जाए, कहे हम नाई कहे है। जेकर घर ललका न बिगाड़ दे, उनकर घर के बिगाड़े? देश कहिया है, जनतू नाई, 72 रिकिम के उनके बहास आवत है। तब जीजी, हम ये पूछे आए रहे, संझा के रामलीला देखे चलबू कि नाई? कइयो दिन होई गवा पंडाल में गए, तो हमके जीजी से पूछ ले, तो जीजी के साथे जावा, अकेले जात नाई बनते न जीजी। अरे दखिनहा, तोहे पता नाई बा है, हम रामलीला में भाग लेहे है। चुलबुलवा के पापा कहत रहन ते रामलीला में भाग ले ले, तो हमके चला ठीक बा, भाग लेवे में का भवा है? बड़े जने बड़ा नीक बाहन दीदी, वो तोहार कितना ख्याल रखत हन और हमेशा बताओ रामलीला में तोहे कहत हन भाग लेवे बिना, कितना नीक सोच बा उनकर। अरे दखिनहा, सोच फोच कुछ नाई बढ़िया बा, कुल मर्द वैसे ही होत हन, समझू? उ त कौनो मिलत नाई रहन कौनो रोल, त हमें कहे कि तय बन जाते, नाई त बड़ी बेइज्जती हुई, पब्लिक आए कहे बनवारी रामलीला करवावत हन, कौनो करेक्टर ही नाई बा है। यही के मारी कहेन है, नाई कहतेन का वो पूछतेन? वो तो चाहत हन हम उधर अंडाल पंडाल कोरी न देखाई, घर वही रही। जवन कुछ बा दीदी, ठीक ही बा है। आई जानत हो दीदी, जोखन का कहत रहन? कहत रहन, "अरे, उ त चुलबुलवा के माई घरे घरे टहरत है, सबके हाल चाल लेत है, इनकर बात उनसे कहत है, इनकर बात उनसे कहत है, ओके त कौनो काम ही नहीं रहता है, बड़े जने छूट दे दे हैं ओके।" खूब ऐसे उल्टा सीधा कहत रहन बैठ के हुई चौराहवा पे। उहे जोखना रहा, कोढ़िया, जौन लात खाए रहा, छेड़खानी करत रहा मेहरारुअन से। अरे, ऐसा मनई के मारे न, पेड़े में बांध के मारे चाहे, एक थप्पड़, दू थप्पड़ से कुछ होए वाला नाई बा, अक्ल ठिकाने नाई आवत। हमार बस चले तो पेड़वा में बांध के ओके मारे गोजी गोजी, दिमाग ओकर सही हो जाए। चंडलऊ हमके ऐसे कहत रहन कुकुरू, उनका माई बहिन कैसन बाहिन, नदिया गाड़ू के। मम्मी, ए मम्मी, ललका चाची बिटिया हमके मारे से, हमके मारे मम्मी, गिरा गिरा के मारे से। का भई भैया, ए गोलू, का हुआ? के मारेस तोहे हो? बतावा त, के मारेस? अब हाँ ओकर गड़िहरवा तोरी था, कौन मारेस हमरे बेटवा के? के मारेस भैया, बतावा? वो ललका चाची बिटिया हमके मारेस, कहत रही, "हमरे दुआरे भाग, हमरे दुआरे मत खेल।" हमके मारेस, बहुत मारेस माई, बहुत मारेस। वो ललका भतर कटनो एके बिटिया पैदा करे हैं, बिटिया उनका गुंडा हुए, उनके दुआरे केउ खेले कूदे ना, हैं? उनका बिटिया कहाँ जात है? उनका बिटिया बात आई कि खेलत कूदत है, उनका बावन टगरिये तोड़ी था। हम वहाँ चलित बताइत ललका के, ऐसन बिटिया बाहिन बहिनी, अबे पेड़की भरे खइन, तबे ढीठ भइन, जिहिक चाहत हन, तिहिक मारत हन, आगे चल के का करही? अरे दखिनहा, जैसे माई वैसे धिया हाल बना, जानतू नाई? ललका हइन, ललका बिटियो तो ऐसे होए, का ओसे कम होए, का ओसे 20 होए, तू देखत रहू, उनका बिटियो उनसे 20 ही बा है, कम नाई बा है। तो जिज्जी, चल थे वहाँ भतार काटो बताई थे, बिटिया पैदा करे हन, गुंडा पैदा करे हन, जौन जौन गदेला के चाहत हमेशा मारे लगत है। अब भाई आज उनके अगवाई थे, आज मरबो करब उन्हें गिराए गिराए के। जब होते थे हमरे घरे लकड़ी लगावत है ना, उनका बिटिया हमरे बेग गदेलन के मारत है। आज हमार दिमाग एकदम खराब हुआ भाई, आज रामलीला यहीं घर में ही कह देबे। ए दखिनहा, चला हो, चला यही बात पे त वहीं भिड़ गया। समझू ना, ऐसे आदत खराब हो जाए, ना लड़बू ना बोलबू ना, तो कहा बस सीधवा मुँह कुकुर चाटे, उहे हाल भवा है। चला त, चला वहीं हमहू बाही। हाँ जीजी, सही कहो, सीधवा मुँह कुकुर चाटे, एक बार हो गया, दुई बार हो गया, बार बार ये माई बिटिया का हाल बा, पेशा बन गया बा है। चला त आज उनके झोटवे उपाड़ के माई बिटिया हुई लतियौबे करी थे। चला त जीजी तनी, चला, चला, चला दखिनहा, चला आगे तू चला बढ़ा। आ गोलुआ, चल, चल, चल बच्ची आगे चल।